बाजीराव रिपोर्टिंग सर। झूठ बर्दाश्त नहीं है मुझे। आटा माटा सटक ली। बाजीराव सिंघम रिपोर्टिंग सर। एकदम सिंघम लागत हो। हाँ। का हो? तोहे वर्दी देहन धोखता है और कहाँ कहाँ पहने का घूमत हो? कहिया ले मिल जाए बरेठिन? परसों तक ले अउबे काकी। और इधर सुनो, इमा कुछ महंग कपड़ा है, संभार के धोयो। अगली दाईं कपड़ा धोए रहू तो उमा साबुन लाग रहा। हाँ ठीक है काकी, हम संभालिन के धोइत है। वो तो पते न है। लेव। का बा, मार भुनभुनात रही? का इतनी कपड़ा नहीं ढंग से छाटित है। अच्छा, बे 10 रुपया टाइट मांग लियो ना, तो मुँह बन जाई बंदर के। वही तो, बोलेगा खाली कहि देउ बस। अब वस मजा नहीं रहि गा बाय कपड़ा धोवे मा। पहिले कपड़ा धोवत रहेन तो केहू ना केहू के सट से 50-100 रुपया मिल जात रहा, लेकिन अब ऑनलाइन के जमाना है, हैजा काटे सब फोने मा पैसा रखत हैं। हाँ, समस्या तो होएंगे वा है, उनके दरोगा के यहाँ चलबो? हाँ, चलब। पैसा दिए में थोड़ा किचकिच करत है भाई। अरे अब काव करी, दरोगा यही मारे जाइत है, नहीं तो हम खुदे कब का छोड़ देतेन। काव? आज दरोगा साहब से दुइ पैसा टाइटे लेबे हम। दरोगा साहब। हाँ भाई, बताओ। हाँ साहब, लाओ कपड़ा दे। हाँ ठीक, रुको, लेके आई थन। नहीं हुए? हाँ, ये नहीं हुए। देखे में हवलदार ऐसा लागत। देखो, ये वर्दी यार, नहीं ढंग से का साफ कियो, हैं? हाँ, हाँ, ढंग से साफ करो। हाँ, ठीक, लियो। नशा शराब में होता तो नाचती बोतल। कै रुपया लिया थी इनसे वर्दिया के? सबसे लीत 20 है, लेकिन इनसे 50 लेब। बहुत घूसखोर हैं ये। अच्छा, ऊपर कमाई ज्यादा है? और का। हमार बहुत सपना रहा कि दरोगा से बियाह होए, लेकिन हमार बियाह दरोगा से होइबे नहीं भा। सगरो सपना हमार टूट गा। हे, एक काम करो। हाँ? ले, वर्दिया पहनते हो। ना, हे पुलिस का वर्दिया। अरे, पहन के देखते हो तो। बक। अरे, तुहिन हमार सपना पूरा कइ दियो। बक पागल, मारे दरोगा। कुछ ना करी है, पहनो तो। अरे, हमसे का शर्मात हो? हे, इधर आओ। कही थी ना पहनो। दरोगा कुछ कहे ना? कुछ ना कहिए, हम देख लेबे उनका। लाओ गठरी हमका दो। हाँ, रखो नीचे। लो पहनो। एकदम फिट तो होती है तोहरे। हमार सही जी है, सही बात। ए, दरोगा साहब गुस्सइहैं तो ना? अरे भाई, कुछ ना करिहैं, तू पहनो। आज अगर गुस्सइहैं ना, तो उनसे 100 रुपया मांग लियो। हाँ, हाँ, ठीक है। कस लागी थन हम? बहुत बढ़िया, एकदम दरोगा लागत हो। ई तो कहो हमरे बदौलत तू वर्दी पहन लियो, हमरो सपना पूरा होइगा, तोहरो सपना पूरा होइगा। अच्छा, एक काम करो, अब चलो वर्दिया घर ही उतारे हो। हाँ। पहन के चलो इसे। लेकिन अब एका तू लेके चलो। हाँ, हाँ, ई कहाँ? साहब, हम आउट ऑफ कंट्रोल नहीं हन, हम लिमिट में हैं। साहब। अब हम लिमिट में चला जाओ साहब। दोबारा देखाए पड़े हो तो सोटा लाए मारब। काम बना ना। देखियो, यही फायदा होत है वर्दी पहने में। चलो, अब इका रख लियो, देखाओ ना सबका। बड़ी दम बा ए वर्दिया मा। अच्छा सुनो। हैं? कै के नोट दिहिस रहे? 100 रुपया पूरे। लाओ, हमें देओ, हमका फाल अस्तर मंगावे का है, लाओ देओ। 100 रुपया कमाई भए, वहू ले लिहिन। हमरेन बदौलत हुई है। हाँ, तो पूरा कपड़ा तुहिन धोई फिर। हाँ, ठीक है। ई का करत है? ए पुलिस वाले भैया, साहब, सुनील कुमार रिपोर्टिंग सर, चौकी नंबर 307, बटालियन 26 जनवरी, Sunday, Monday, Tuesday on duty sir. इधर आओ ना। जय हिंद सर। डराओ ना, दरोगा हो तू, सीधे खड़े हो। सर, जय हिंद। I am fever. My name Subhash sir. जय हिंद करो। जय हिंद सर। साहब, कौनो दिक्कत रही का हमरे एरिया में, हमसे बतावे के रहा। वैसे कौने चौकी से हैं? जगमोहन के पुरवा, बोलो, बोलो। जगमोहनपुरा रिपोर्टिंग सर। खुफिया पुलिस बोल दो, खुफिया पुलिस। खुशिया पुलिस सर। खुशिया नहीं, खुफिया। तुझसे कुछ नहीं पाई, लेके पकड़ो। सर, फूलमती रिपोर्टिंग सर। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। माई मैडम, मेरी मेहरारू सर। हाँ, हाँ, सर, हाँ, हाँ, साहब, हाँ। खुफिया पुलिस हमरे एरिया में लाग गए, पता नहीं चला। अब पहचाना नहीं साहब, हमें कौनो ए बारे में सूचना नहीं मिली विभाग से। अरे, हम लोग सीक्रेट मिशन पर निकले हैं। Cigarette mission? तू चुप रहो, बोले आवत नहीं। अच्छा, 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 ठीक है, ठीक है साहब। एक ठो फोन आएगा, बाद में क्या है साहब? ठीक, ठीक। चलो भाग चलो, गवाए फोन पे बतलाए, नहीं तो हम सब फंसा जाए। जेलो करबो हमें। अरे कुछ ना होए, चलो जल्दी। साहब जय हिंद। अरे अपने एरिया में हमें लागत केहू फर्जी दरोगा टहरत बाटे और एक ठो के साथे लेडीज बाय। हमें लागत साहब आतंकवादी गैंग आए। अब उन्हें दरोगा प्रशांत मिश्रा की वर्दी हमें लागत है साहब, उनके खिलाफ नोटिस भेज दियो। हाँ ठीक साहब, जय हिंद, जय हिंद, हम पकड़े थान। ए! यहाँ आओ, यहाँ आओ। अरे भागो दिया। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। यहाँ आओ। हम गलत पकड़ गए क्या? ए, रुक। जेल करो। अरे कुछ ना, जल्दी भागो तेज तेज। रुक। अरे पीछे ना देखो, बस खाली भागो बस। रुक, रुक। डराओ ना, हम देख लेबे। भागो। अरे बहुत तेज भाग रही है। भागो जल्दी। अरे राम। तोहरेन जाति भवा है सब। तू का कौन जरूरत रही उसे बात करे का? तुहीं तो रोके हो। लेकिन 100 रुपया कमाई भय। हाँ, वो तो भय है। दरोगा बने बहुत फायदा होत है। अरे यार, का वर्दी दे देन धोक ताई, और सारे एकदम परेशान कर दिस। हमार नौकरी ले ले, हमें लागत ऐसा जो नहीं। आज हम बहुत खुश हन, आज हमार सपना पूरा होएगा। मौत के मुंह से निकल के आवा हन। अरे तू ऐसे बात के बतंगड़ बनावत हो बस, उतनी बड़ी बात नहीं ना जितना तू डराता हो। वो फंस गया हो तो? अरे फंसे हो, ई बताओ फंसे हो? कुछ नहीं भा है, डराओ ना। ये तो हवलदार ठहरा है, कहूँ दरोगा वरोगा हुआ तो चालान कइ दिया, 4-6 साल के ताईं जेल जाइत, घर कुरिया बेचे तब हो जमानत ना हुए आवत। अब तो फर्जी बकवास ना करो, अच्छा अब केहू आवत भी नहीं ना। अच्छा है सुनो, एक ख्वाहिश हमार और पूरी कर दो, वो सिंघम वाला डायलॉग मार दो, आटा माटा सटक ली। तो रोड पर रहन है, अब यहाँ हमार एक्टिंग देखो। हाँ, हाँ, दिखाओ। बाजीराव रिपोर्टिंग सर। झूठ बर्दाश्त नहीं है मुझे, आटा माटा सटक ली। बाजीराव सिंघम, रिपोर्टिंग सर। एकदम सिंघम लागत हो। हाँ। का हो? तोहे वर्दी देहन धोवे क ताईं और कहाँ कहाँ पहने के घूमत हो? मालूम है? तोरे चक्कर हम टर्मिनेट होइ गए। कह दियो, हम पहिनाएन है, हम पहिनाएन है। साहब, यही जे काटा का हम मना करत हन कि वर्दी ना पहनो, लेकिन कहे हमारा आखिरी ख्वाहिश है, आखिरी ख्वाहिश है। लो साहब, ले जाओ इनका, जेल में बंद करो, जाओ। तू ही तो कहीं मैं वर्दिया पहन लियो, निक। चुप भैया कटाऊ, अब झूठ पे झूठ ना बोलो। अच्छा साहब, देखो झूठ बोलत है, ले जाओ इनका सजा दो, काला पानी की सजा दियो साहब। वर्दी नहीं, इनके खाल उतार ले। हाँ, हाँ साहब, ले जाओ, जाओ तुम। समझे हैं ये? जाओ। कपड़वा के धोवाए तोरे सथवा? हम धुल लेबे, आए हैं, वर्दी पहनी है। जाओ तू, साहब ले जाओ इनका। ठीक है, ठीक है, नहीं जाते। हम बच गए। मार दो, मार दो। गलती होइ गई। साहब, तू हियाँ टहरा था, तो ई सार के आए? अरे साहब, हमार वर्दी पहन के टहरत रहा यार, ई जौन एक दे रहन कपड़ा धुले क ताईं हम। अरे साहब, ये हमार 100 रुपया सार चूतिया बना के ले ले बा। 100 रुपया? हाँ। निकाल, निकाल, निकाल। दी धन, दी धन, लेकिन हम नहीं ले हन गड़बड़, तोहार पैसा हमार मेहरारू ले ले बा, 100 रुपया देखते ओकरे अस्तर फाल नहीं रहा, कैसे दे दियो, अस्तर फाल लेबे।